अरे धुरकुल्ली भइया, काहे एतना तकलीफ में हव यार तू? तुहें दुखी देख के रामो राम बताइ देत है, हमार करेज फाटि जात है, पर्र दे तुरंतै फाटि जात है, काव कह दिया तुमसे। जस है कि जब तुहें कौनो तकलीफ होन करे, तो तू फटाक से हम्मे हेरा करो गाँव भरे महिया। कजुआधर पांड़े के एतना इलिम है, यक्का जो तुहें बता दीन तो तोहार तकलीफ जिंदगी भर का खर्ची दूर होइ जाई। जानो? अच्छा बोल दियो, अब बोल दियो, यही लगारे का कष्ट है, देखो यही लगारे न दूर कर दे, जौन कहो तौन। कजुआधर काका, पूछबे न करो, अब हमार मन बैराग के तरफ चला गया है। हम ई गृहस्थ आश्रम में अब रह न पाइब, एक्कौ घंटा न रह पाइब, एकदम जान लियो कि जीव कच्चा होइ गया है, मुड़वा में लागत है पाका होइ गया है, हरदम पिरात है, हरदम पिरात है। मेहरारू मिली है एक ठो, अरे यह मना कहत है कि कहूँ जाए के बूड़ भहराइ जाई हम, अब जाइत है हम, घर छोड़ देब, गाँव जवार सब छोड़ देब, कहूँ जाब, बरगद वरगद के पेड़ हेर के वही तरे आपन लाल अंगोछा ओढ़ के बैठब। अब हमार तकलीफ केउ न दूर कर पाई है संसार में। जा हद भनई के मारो लोप कइ दिहो तू, बताइबो का तकलीफ है, मारत वारत तो नाई है, काहे कहिया आखिर? कुछ वजह होए के चाही भइया, मरे गिरे के बारे में न सोचबे न करो। सबसे घटिया काम है संसार में है मनई चोला पाए के मर जाए मनई। जानो, ई कुल करम नाई करे के चाही, खाली तू एक दाईं कह भर दियो, अब्बे देखो न दूर कर दे जौन कहो तौन। काका, हम झूठे पगलान रहन बियाहे खातिर। हम अपने दादा से जबरदस्ती कई के आपन बियाह करायन रहा। बीसन बियाह उसट भय हमार यहर वहर से, तब जाके मेहरारू मिली है। अब हमरे रोए रोआई नाहीं आवत काका, घर के लंगिया देखही के मना नाहीं कहत, यह जीव कहत है कि दिन भर घर में ना घुसी, वह जब रात में सोवे के हुआ तब घरे जाई। सबेरे उठते से करकच चालू होइ जात है, ई करो, ऊ करो, यस करो, वस करो, ई काहे नाहीं कियो, ऊ काहे नाहीं कियो। मतलब काव कह जाई, सास ले भारू भा है हमार। रतिया तक मने बगलिए वल्ली और धई के हुचियावा करी, हुचियावा करी। रतिया भर सोहू नाहीं दियत सुख से, हम तो पगलाइन जाब लागत है। अब यस है, सुनो बात हमार तू, धुरकुल्ली, मेहरारू से फुर्सत नाई मिल पाई। यह जिंदगी जब तू बियाह कर लियो है, तो वह सरजू के घाटे पर जब चार बोझ तैला के ऊपर जाबो, तब तुहें फुर्सत मिली। ओकरे पहले कौनो इलिम नाई है, कौनो रास्ता नाई है। जानो, पहली बात तो ई मन मा बैठा लो, अपने मन मा एका गांठ बांध के धइ लियो कि भैया हो, बियाह किहो है तो ओका खेवे के पड़ी। जानो, दूसरी चीज, जैसे जब बहुत ढेर तकलीफ होइ जाए, तब जवन बियाहवा में कैसेटिया बनी रही तोहरे, बियाहवा के रिकॉर्डिंग तो भय रही, वका रिकॉर्डिंगिया टीवीया में लगाओ, उल्टा कइ के देखो, उल्ट के एकदम अंतिम से शुरू करो और तब देखो, तब वहाँ तुहें देखाई पड़ी नीक नीक। बियाहे से उठ के चला आयो, जयमाल गटई मा से उतार लिहो, उ तोहरे मा से उतार लिहिस, ओकरे बाद में नाचत कूदत आपन स्टेज से उतर के घरे चला आयो सब बारात उरात लइके, तो तुहें थोड़े देर बड़ा शांति के अनुभव होई, जानो? तो जवन थोड़े देर उ सुकून के अनुभव होई, उहे जान लियो सुकून जिंदगी में। अब बाकी भाई, अब जस है तस तुहें झेले के पड़ी, कौनो राह नाई है, कौनो राह हइये नाई है, समझो? यह मान के सुकून से आपन जवन परे तवन झेलो, और जस परे तस ओका अंगवो। अब एमहन कुछ है वह नाई सकत। हम संतु अक्कल जहन हमें देखो, कौनो दिन अतरत नाई रहिया, चाहे झापड़ हमार मेहरारू मारत ना होए, लेकिन तबो देखो कितना खुश रहित है हम। कजोधर काका, का बताई, खुशी से मार दिए दू चार झापड़, तब तो संतोष होइ जाए, बात खतम होइ जाए, वही लगा दे। मारत कम, जरावत ज्यादा है काका, खाए नाई दिए सुख से, पनिया नाई हजम होए दिए थी। जवन उ चाही उहै कराई, जाने यह बात के हमें बहुत कष्ट है। हम इतना बढ़िया मनई रहन, बर्बाद होइ गए, एकदम तबाह होइ गए। अब ऊपर से ओकरे दुई ठो भाई हैं, सारे चांडाइल, एक से एक डेंगर। का कही अब, वही परमात्मा हमार बेड़ा पार करें तो करें। अब यह संसार में तो हमार बेड़ा अब ना पार होई। तू बौरहा तो नाहीं है यार धुरकुल्ली, जब कही था तुमसे कि पहली बात तो भैया मन मा अपने ई विचार बनाए लो, बैठाए लो कि अब झेले झंखा खाए, अब सुख के जिंदगी बीत गए, खतम होइ गए सुख के दिन। जब एका मन मा अपने बैठाए लेबो, तब कष्टवा तुहें कम होई, जानो? अब ना रोए रोए जिंदगी जीबो, एका जाने रहो हमार बात। और जब तुहें मतलब जैसे कुछ मौज लिए क होए, तब हमें लगे चला आवा करो। हमरे पास तब 365 गुण है। घर के बहिरे तनिका थोड़ा मौज मस्ती होइ जावा करे, तब सुखी रहबो। समझो नाहीं समझो? अब जोइब गाइब करो बंद। अब चो चली तुहें हम देखाई थे रुतबा, अब देखम ना तोहार जी एकदम गदगद होइ जाए, तब कहो तू।